बाबू। हाँ। एक काम करा, पहले उतरा ते। अब उतरी? उतरा, बतावत है। केथा उतरी, बतइबे? हाँ? देखे, एक नंबर का एक्टिंग करे। एक्टिंग? हाँ। तो टेंशन जिन ले, एक्टिंग ऐसन कर देब, ऐसन एक्टिंग कर देब ने कि पहचान न पाए कि ई सही लवंडा है। हाँ, जब बढ़िया से एक्टिंग करबे, नहीं पता चलिए सारे इन्हन नौटंकीबाज है ना, कि काहे भीख दे, खाली लात देहिन, कि यो लात दे, भगाई देही घरे से। अगर एक्टिंग करत करत अगर सही में लकवा मारे? नहीं राजू, सही में कुछ नहीं, बढ़िया तू खाली लागे क्या है, तोहे लकवा मारे बा, तोरे गांड़ी में बवासीर भा बाटे। एकदम हमें टेंग। अगर हम ऐसे करते हुए हमरे सही बात लकवा मारे, ओइसे बन जब तब? ना हो, कुछ नहीं हो, टेंशन जिन ला, अगर कुछ हो जात, हम चाप के खींचब कर से नहीं, दोनों सेट के बैठाए दे, कुल सही हो जाए। बैठा। माने का टेढ़ हो जाए, हाथ तोड़ देबे ना। एक्टिंग बढ़िया से करा, जवन कहत हो के ध्यान सुने। ठीक। इन्हें करके तुम्हें बोल दे, दे यार, ऐसे, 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 बिल्कुल ना चले। अब आए करी? अब जिन करा, जब पहुँच जा, केहू घरे जब पहुँचे, दोनों उतरई लागा, भीख मांगे बदे, तब चला। चला, चला, चला। चला। शुरू हो गया जौन। देखा कैसे जौन हो पैसा जुटावत है गजगजाए के। अरे करेजा, का बताई ना, जान तनिको बर्दाश्त ही नाहीं होत। अच्छा। कैसे कैसे दिन बितावत है ना, समानी पे हाथ रख के सोवत है। तब और रतिया दिना सरवा ना बीतत सरवा, का करी परदेस सब। बर्दाश्त करे के पड़त है, समझ ला। मना कहत है का दइने भाग के चला आए कमो धंधवा छोड़ के। अच्छा, तोहे ई कुल चीज के पड़ी बाटे, हमरे मार उल्टी, मार उल्टी, उल्टी करत करत हमार एकदम पेट पिराए लाग बा, तड़ी जैसे लागत है कि मुँहे से भक्क से निकल जाए। उल्टी होता? बहुत उल्टी होता, बहुत परेशान है। अरे राम रे। कब से उल्टिया होता? ये 5-6 दिन से ना मार उल्टी, उल्टी एकदम, मतलब जैसे लागत है कि उल्टी, हमरे पेटवा में उल्टी के भंडार लग गई बाटे। अच्छा, कौनो बात त नाहीं हो? नाही, कौन बात होए? नहीं यार, इतना उल्टी ना होए के चाहे। अब होत है त का करी? लेकिन मौसमो तो इतना बेकार ना चलता, चेंज हो रहा है कि हाँ, उल्टी सुल्टी होए। नाही, मौसमो थोड़ इधर उधर भवा ना, तो हो सकत उल्टी पलटी होत है, जहाँ तक हमें लागत है। नाही, तो इतना बेकार मौसम ना है कि इतना ज्यादा उल्टी, कौनो बात तो जरूर बा, तू छिपावत हो हमसे। छिपावत ना बाटी, सही में। ना, देखा, सही से बताओ, सही में ज्यादा उल्टी होता? अच्छा, तू जिद करता है, बताई? हाँ, बतावा। तू बाप बने वाला है। बाप बने वाला है? हाँ। अरे करेजा, तो खुशखबरी दे दिहु तू। हाँ। ऐसा कर, हाँ? अब हम तुरंत गाड़ी पकड़त है, तुरंत घरे आवत है। अच्छा। एक्को क्षण न रुकब, तुरंत हम आवत है। तोहार कदम जौन हो जमीनी पे न पड़े, तोहार गोदी में लेके हम टहरब। हाँ। अब कमैबा न तो कहाँ से लड़के पैदा करबा? अरे, कमाई धमाई होत रहे, पहले तोहे तनिको तकलीफ ना होए के चाहे, तोरे पेटे में गदेला हो बतावा, और हम यहीं पड़ा रहब, हाँ। तो कैसे तोहार बीते? अब बीते का, हम जैसे तैसे रह लेबे, तू कमा। नाहीं, हम कमाब ना, हम तुरंत गाड़ी पकड़, तुरंत आवत है। तोहे एक काम धंधा ना छुए का, ना एक फरा फूल तोड़े का। अच्छा। आ तोहे खाली आराम करे, तोहे जहाँ लेके चले, हम गोदी में लेके चलब। तू तनिको परेशान जिन होवा। ठीक है, तब जैसे तोहे अच्छा लागे वैसे करा। और एक बात बताई, अब देखा तोरे पेटे में भाई गदेला होइ गया हुआ, जौन 2-3 महीना और मजा लेके रहे लेबे, एकरे बाद 6 महीने तब उपवास ही के रखे हुए। और खुदे हम आज 3-4 महीने से परदेस पड़ा है, रखड़त है। हाँ, ऐसन करा, हम तुरंत गाड़ी पकड़त है, आवत है, हाँ? तू तनिको तकलीफ जिन सहा। ठीक बाटे। ठीक हो ना? ठीक है। हाँ, ठीक हो, रखा। ठीक। चला आवे, चला आई हैं, वैसे भी हमार जियरो नाहीं लागत रहा। अरे गोरे गोरे गाल पे। अरे के भैया जो एकदम घर में लिया चला। बाबू संभार के। उतर ये, उतरा, उतरा आराम से, उतरा। उतरा, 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 उतरा। के हमरे घर में एकदम घुसा चला आवत है भैया? बैठिए, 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 बैठिए। आई हो मैया। का भाई भैया इनके? भौजाई, बहुत दूर से आवत है भौजाई, और भीख चाहत रहा। भीख चाहत भैया, इतना ठीक ठाक बाटा भीख। नाहीं भौजाई, भीख मतलब पैसा चाहत रहा। हमरे बाबू के जौन इनकरे सबसे पहले हाइड्रोसील होइ गया और लकवा मार देबे इनकरे गाड़ी में जौन हुए, इनकरे आँखी में मोतियाबिंद होइ गया हुए, बवासीर होइ गया, इन्हें कइयो रोग होइ गया भौजाई। और डॉक्टर बोले ने इनकरे ऑपरेशन में कि 1.5 लाख रुपया लागे, और 1.5 लाख रुपया अगर न मिल पाए तो इनकर काम खतम होइ जाए। वही निकला है जौन भीख मांगे बदे। कहो भैया, कुल तो तोहार बतिये ठीक बा, लेकिन एक आदमी में इतना रोग? भौजाई, का करबू, जेकरे ऊपर भगवान खफा होइ जाए, इनकरे त कमै रोग बा। केतना जने के अइसन रोग होइ जात है कि जेतना शरीर में रोवा बा, पूरा रोवा रोवा में रोगै रोग होइ जात है। कहो भैया, कौनो पाप त नाई करे बाटन जौन इतना मतलब भोगत हैं। अब भौजाई, पाप करेन कि नाई करेन, उ तो ये जाने, इनकर माई बाबू जाने। खैर, हमरे आँखी के सामने तो कौनो पाप नाई करे हैं। भौजाई, आई तब हो मैया, बेचारा बोल नाई पावत है। भौजाई, 1.5 लाख रुपया के जरूरत बा, चाहे भीख समझा, चाहे चंदा समझा, जौन हउए। और अब एका भीख थोड़ी न कही जाए, तू चंदा मांगता। जितना जने घरे जात है भौजाई, सब 500 रुपया, 1000 रुपया ऐसे ऐसे देत हन भौजाई। त लियाओ कुछ दे, जौन हउए चली चला होई। भैया, तो हो, तोहरे बाबू के इतना का नाम से रोग बाटे, 1.5 लाख में डॉक्टरवा करत है। हमरे बाबू के हाइड्रोसील भरा, 2 लाख रुपया लाग रहा हमें, जाना? ऐसा ना भौजाई ने कि एके सांसद रहन है ना, विधायक, त उनकरे माध्यम से करवावत है, त नहीं त इन्हें 6 लाख रुपया लागत। हाँ। अब बतावा जो ना, अब तू बतावत हऊ कि 2 लाख रुपया लगा हाइड्रोसील में, हाँ। त नहु कुछ नहीं लागत ना। त सांसद जो ना डॉक्टर से बतिया लेन, खाली दवाई के पैसा लागत बस। हाँ बाबू, टेंशन नहीं लेता, तहार ऑपरेशन करवाई हम, पहले हाइड्रोसील के ऑपरेशन होए। सही बतावत है भाई, एकदम दशा देख के ना बड़ी अंदरवा से तकलीफ होत है। भौजाई जान, इनकरे पास खाली 2 दिन समय बाटे, लियावा द कुछ जौन हो, चली अबे पूरा गाँव घूमे के बाटे। आज बिहान जौन हो चंदा बटोरा, एकरे बाद बिहान जाए के इनका तुरंत ऑपरेशन करावे के बाटे। हे भैया। पता ना 1.5 लाख रुपया बटोर पाए कि ना बटोर पाए। अब कैसे तोहका कहे, जौने मौके पे तू आई है, एक्को रुपया हमरे लगे नाहीं है। देखा भौजाई, वैसे सब मान ला जौन हउए, 500 रुपये, 250 रुपये, 300 रुपये देत हैं न, तो लियावा कुछ जौन हउए, 225 ही दे। अरे भैया, झूठ नाहीं कहते, तू जौने मौके पे आई है ना, घरे में जान ला, अगर राशन खतम होइ गयो होत आज, तो हम लिया ही ना पाइत, 1 रुपया नाहीं, भगवान जाने। देखा भौजाई, अब ऐसे अगर सब करे लागे तो हमरे बाबू के जौन ऑपरेशन न होइ पाए। एक काम करा, तू जा जौन पड़ोसी उड़ोसी से मांग ला, बाद में उन्हें दे दू। एक नंबर भैया। बहुत जने ऐसे ही करत हैं, जेकरे नाहीं रहते ना पड़ोसी जही, विश्वास न करबू भौजाई, एक जने गए न दौड़ के, उनकरे पास नाहीं रहा, हमरे बाबू कंडीशन देखे न, गए न अपने पड़ोसी से मांग के ले आए के ना 1000 रुपया देन उधार। तू ना यहीं बैठे रहा, हमार दुआर मोहार देखत रहा। हाँ, हाँ, ठीक, हम मांग के लिए आते, यहीं बैठे रहा, ठीक है? हाँ, यहीं रहा। ठीक, ठीक, ठीक भौजाई। सही रहा कि नहीं? एक नंबर बाबू, भगवान जाने ऐसा लागत रहा ना कि तोहरे सच्चे में लकवा मार दे बा, सच्चे में तोहार अंडा बढ़ गयो, तोहरे हाइड्रोसील हो गया हुए। हाँ, तो ठीक है बात। ये लकवा मार दे रहा। सही, सही सिस्टम बना लिया बाबू। अब जेकरे पास पैसा न रहे, ओके कह देब जो रोज जा मांग के लिया, उधार मांग के लिया के दे। कहत है कि बाहरे पैसा मांगे, घर में घुस के सोना चांदी रखे न, उहो निकाल ले। तराजू नहीं थे, चोरी वाला काम ना है, पकड़ाई जाए वहाँ, कुछ सोना चोरी गाड़ी से निकल जाए। अरे कैसे पता पाए कि नहीं यार, इतना पैसे 500 रुपये, 500 रुपये ही देते। अब आज सोचा गाँव में कितना घर बाटे, 500 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, ये गाँव, और दिन भरे में जो है ना 20 गाँव देखा जाए, 1 लाख रुपये तो खाली आज बटुर जाए। बियाह पर 15 दिन राजू, 1 लाख रुपया आज खाली अपने जो 5 दिन जैसे भीख चंदा मांग लेके 5 लाख रुपया छुट्टी। हाँ, सही बात है। का करे, केहू घर में चोरी करबे, पता न कर मछेरू कितना चोना तनी बनवाई न बनवाई भाई ने। पैसा मांग ले। कहत है बाबू, बियाह हुआ जो उन्होंने, और बियाह करे के बाद मेहरारू के अपने कह दे कि हम जाते कमाए बम्बई, एकरे बाद बबुओ के साथे लिया के जात है, चल के सारे जो उन्होंने कमाई धमाई छोड़ के भीखे मांगा जाए दिन भर, भगवान जाने 2-2 लाख रुपये एक दिन कमाई रहे। हाँ, तो सही कहत है। तो एक नंबर बात बोली है। अगर पतोह हमार घरे आ जाए ने, कहते पतोह ते घरे रहो, ते घरे रहो, हम एक ही भेद। हला, हे भैया, इहे 500 रुपये मिला जाना। अरे भौजाई, बहुत बहुत धन्यवाद। तू अपने बाबू बस इलाज करावा। भौजाई, जब आप जैसन इंसान रही तो बाबू हमार ठीक हो जाई, इलाज के बतिये छोड़ा। सही बतात है बाबू, तोहका देख के ना बड़ी मया आवत है, पर हमरे लगे इतना बा ना, नहीं तो हम तोहका 1000-1500 और दिए होइत। कौनो बात नहीं भौजाई, एक आध दू दिन बाद फिर आइब, जौन हुए तो चक्कर लगाइब, अगर रहे दे दू ने। अब वह कहा गवा ना, करनिया ही भोग के जाबा, कुछ तो जरूर बाटे जाना, तनी देखाई सुनाई लिहे जाना। हाँ, हाँ, बाबा, बाबा, बा उठा, बा उठा, बा उठा। आई हो मैया। अब भौजाई, संभार तो, थोड़ा दम धरा तनी। बैठवाई का? बैठा, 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 बैठा। बैठा आराम से, बैठा। चला भैया, जाना, जा कैसो, हम व्यवस्था करे रहब। अगर इधर आया मांगोगे तो एकदम हमारे दुआरिये झाँक लिए, ठीक है? चला भौजाई, भगवान करें तोहरे जुड़ गई लड़किया संघे नहीं करें। खूब नीक नीक एकदम टमाटर के नाई लाल लाल होए और जुड़ुआ लड़किया होए। दू दैया होए, दोनों जुड़ुआ लड़किया, तोहरे दोनों दुइये दैया में चार लड़किया होइ जाए। तोहार बाबू ठीक हो जाए भैया। हाँ, ठीक हो गया हमार बाबू। चलत है, अच्छा भौजाई। बाबूजी परेशान मत होइए, जाना। कुल ठीक हो जाए आपके। दूसरे दुआर देखाई। ठीक हो? चल त अच्छा भौजाई। हाँ, ठीक। जा भगवान तोहका से देखत रहइ। हे भगवान हो, अइसन दिन केहू के न दे, या तो मारी ना आवा, या तो जियाई ना आवा। बताओ, 75 ठे बीमारी बाटे। अरे तनी आराम आराम से, गाड़ी धक्का लागत है भाई। ये धक्का राजू तो हो जो पहले एक्टिंग बना करे रहा है। जब तुम आए तब बोलो, बच्चे एक्टिंग करा। बोला क्योंकि क्यों घर दिखा देना। यही जान ले, केहू देखाए चाहे न देखाए, अगर न देखाए, दरवाजा खटखटाए के ले तब चलइबे। एक घर छोड़े के मतलब राजू 500 रुपये के नुकसान। 500 के नुकसान। चला, चला, उतरा, ने बोलाई केहू के। बोला। देख, त राजू नहीं, भाई, शोर थोई दे बा तू। चतुर है। बोले, बोले, बोले। भाई, क्या भाई, घर से निकल दे, सोचे खड़ा रहा, बाद मिले। केहू बा भैया? केहू बा हो? का हो? ओ भैया, भीख आ रही है। चाहे भीख समझा, चाहे चंदा। बाबू हमार बहुत परेशान है, इनकरे जौन हाइड्रोसील होइ गया हुआ है और इनकरे किडनी में छेद बाटे, इनकरे गाड़ी में बवासीर उभार दे, इनकरे मोतियाबिंद होइ गया, उन्हें लकवा मार दे, कुछ बोल नहीं पावत हैं। डॉक्टर बोले से इनकर तुरंत ऑपरेशन करे के पड़े, 2 दिन के अंदर 1.5 लाख रुपया लागे भैया, 1.5 लाख रुपया जौन है वही सबसे जौन है, चाहे चंदा समझा, चाहे भीख समझा भैया, वही मांगत है भैया, दे दे जौन है बाबू का ऑपरेशन करावे के बाटे। जेकरे घरे जात है भैया, केहू 1000 रुपये, केहू 500 रुपये, केहू 2000 रुपये ऐसे ही देत हन, जवन समझा तवन दा, कौनो एमन फाउंडेशन नाई बाटे। वाह, एक्कै सांस पूरा गजगज गजगज बोल ही ना आया। कहो राजू, मनइन की बीमारी होत है, एक दुई ठो होत है, बाबू नहीं तो बैठिए। राजू, खटियो बैठा दे भैया। बैठा, बैठा, बैठा दे। बैठा रहा, आराम से, आराम से बैठा रहा। इतना ज्यादा बीमारी एक्कै आदमी के। का बताए भैया, भगवान खाते हम कुल बा, यहाँ तो कितना जने के रोआ रोआ बीमारी भगवान फैलाए देत हन। तब ओ ये नहीं बीमारी, डॉक्टर बोले ना कि 2 दिन में इनका ऑपरेशन कराए दे, बस सही हो जाए, 1.5 लाख रुपया जौन हो लागे। अरे राजू, होई चाहे एक बीमारी, होई चाहे दुई बीमारी, 75 बीमारी नहीं तो केहू बतावा। शौक नाई लगी भैया बीमारी हो आवे के, बीमारी अपने आप ही आवत है, नहीं कौनो शौक लगी बे। पहले इनकरे हाइड्रोसील भरा लटका रहा, एकरे बाद फिर इनकरे बवासीर होई गए, नहीं हगे में दिक्कत होत रहा, हग के निकरत रहन तब तक लकवा मार दे, स्टैंड होई गए, ना बोलू नहीं पावत हन, खाई नहीं पावत हन, लकवा का ऑपरेशन होए, हाइड्रोसील का ऑपरेशन होए, मोतियाबिंद का ऑपरेशन होए। राम राम। सही कहा बहू, जेकर बिगड़ा रहत है, वही के बिगड़बो करत है। भैया, टाइम जिन लगावा, बाबू के जान लगे पूरा हमें 1.5 लाख रुपया बटोरे के भैया, बहनी से चंदा भीख मांग मांग बिहान इनकर ऑपरेशन करावे के बाटे। भैया, जवन होए 1000, 1500, 2000, 3000, 4000 दे, जवन होए निकली। कहाँ गऊ हो? ए भाई, हमें लागत न बहुत पाप करे हैं, बहुत ज्यादा पाप करे हैं। अगर मान ला यही जन्म में ना करे होइहें, अगले जन्म पाप कुल बा। बैठा रहा, बैठा रहा, उठत कहाँ, बैठा रहा। कुछ कहा चाहत हन का? बतावा, मिर्गी आवाज खाए है। मिर्गी ना यार, तो बैठा रहा बाबू, बैठा, बैठा। कुछ कहा चाहत है? कुछ कहा चाहत हन का? नहीं, कहा कुछ नहीं चाहत हन, तकलीफ बन गए गड़िया में, दोनों किरिया बाटे ना, वो काटत है। दौरा परत हो? दौरा? मिर्गी वाला। नहीं, मिर्गी वाली बीमारी नहीं आई बा, खाली है जौन हाइड्रोसील और किडनी में छेद बा और मन के, बाई, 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 बाई। चल, उहे पपवा भोगावत है वो। ऐसा ना भाई। बर्दाश्त करे के पड़े, बर्दाश्त करे के पड़े भाई, जौन कुछ पावे में तो कुछ खोवे, खोवे, समझा करे, समझे, समझे। भैया, जल्दी करा, जौन हो, जौन हो। कहाँ गऊ हो, तैया आवता। यही नाते मनइन कहिया अच्छा करम करा। बतावा, पता नहीं कौने जनम क पाप भोगत है। अरे तै जल्दी आवा, कहाँ बाटिउ? बिजी रहा थी। ऑपरेशनवा जल्दिए होए? भैया, ऑपरेशनवा काल्हि करावे के होए। डॉक्टर कहे ना कि काल इनकर जौन है ऑपरेशन कराई दे, न करइबे जौन है तो चाट के चला जाई। तो कहा थे कुछ पैसा होएगा? पैसा नहीं है और ये कैसे बंदर जैसा इंसान बैठे हुए हैं हमारे घर पे? अरे शांत रह तू। ई तो बैठे रहा, तो परेशान के बैठे रहा, बैठे। बहुत तकलीफ में हैं, जान ले कि कइयो बीमारी एक साथे नहीं चाप देव जानू, और लकवा ऊपर से मार दे, मिर्गी दौरा अलग से आवत है। त डॉक्टर बोले हव कि परसों नरसों ऑपरेशन करे के 1.5 लाख रुपया लागे। तो? तो भाई अब 2 दिन में कहाँ से पैसा मैनेज कर पाए? वह गाँव गाँव घूम के अब चंदा कहा चाहे भीख कहा, वह मांगत हैं बेचारू। ये कौन है? इनका लड़का है। अरे तो देख नहीं रहे उसको, कैसे खा पी के हाथी जैसा मोटा भैंस मुस्टंडा जैसा है। ये खुद कमा के अपने बाप का इलाज नहीं कर सकते या क्या बोलते हैं, वो ऑपरेशन नहीं करवा सकते हैं? अरे। आ गए भीख मांगने के लिए, पैसा नहीं है। भाभी श्री, ऐसा जिन कहा, मुस्टंडा ये हम कमात रहे, रोज के जौन है 30,000 रुपया हम कमात रहे, लेकिन अब बीमार हो गया ना, हमरे घर में केहू देखे वाला नहीं बे, बूढ़ बाप है ना, छोड़ के हम कमाई, इनकर देखभाल करत है, जौन पैसा रहा दवाई में लगाई दी, हमरे पास समय नहीं बे, बीमार हो गए ज्यादा, डॉक्टर कहे से कि इनकर ऑपरेशन 2 दिन में ऑपरेशन करावे के, 1.5 लाख रुपया लागे। कितना बोलता है ये। हाँ तो ब्रदर, मेरे पास पैसा नहीं है। एक काम करा। क्या? ओ, जेबवा में देखा, 250-300 रुपया हम धरे रहे, लेते बहुत आओ। घरे गए, सैकड़ों घरे गए, भाई, जेकरे घरे गए, तुरंते पहुँचते मान भैया, 1000 रुपये, 2000 रुपये, 1500 रुपये खटाखट सब पकड़ावत चला गए। नहीं कि के घर ऐसन बाटे कि आदमी मेरे पास पैसा नहीं है। हाँ, तो हम पैसा नहीं है। ज्यादा गरीब बतावा। अच्छा, सुनिए, आपका जो जेब में पैसा था, वो मैं दुकान भेज दी, कुछ मंगा ली, खत्म हो गया, खत्म, पैसा नहीं है। अब बस फोन पे में बचा है। अरे तो हूँ, तू जब ओके जेबवा में धरे त का करे, खत्म कर दू, अब का करी अब? हाँ, भेज दीजिए, हम नहीं है तो क्या करें? त कैश त ना आए भैया। हाँ, अब गूगल पे होता, फोन पे होता, पेटीएम होता तो दे देती, लेकिन अब क्या करें, नहीं है। सब लोग आपको 1500 रुपए देते, मैं 2000 दे देती। अब क्या करें, आप लोग के पास है ही नहीं। अच्छा, माने गूगल पे पे जौन हुए, तू सबसे ज्यादा दे दे तू। हाँ, और नहीं तो क्या, है ना जी? हाँ, बैठा रहा, बैठा रहा, बैठा रहा। स्कैनर पे ले लेते हैं, स्कैनर पे। स्कैनर। मार। स्कैनर। मार दे 2000। नहीं कहे जेबा में 250-300 रुपया है। मार दो भैया, हो जाएगा ना 100 रुपया में। अरे भाभी श्री, 100 रुपये के मारे ही नहीं बे। अबे एमन जितना आई बने, तो जे गूगल पे, फोन पे करे बने, ओकर 2000 से नीचे है ही ना है। और तू 100 रुपया कहत हो। हाँ, तो ठीक है, 1000 रुपया मार देती हूँ, उससे ज्यादा नहीं। अब मैं थोड़ी ना मारा, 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 तो हमें सबके लिए भिखारी अपने पास पैसा लेके रखी हूँ। मारा, चुट्टिन तू नंबर 1 लागत हो। कुछ बोल रहे हैं? नहीं, नहीं, भाभी श्री, ये कहत है जौन हो कि मारा भाई, जवन तोरे हो सके, वह मार दे। भगवान ऐसन गति केहू के न करे। हो गया? भले से पापी रहे उ काश, लेकिन ऐसन गति न करे। बाबू, आई 1000। धन्यवाद भौजाई, भगवान करे तोरे पांच लड़कियां एक साथे हो। चला बाबू, बाबू, चला, बाबू, चला। चला बाबू। देख ले, यही से कहे थोड़ा पुण्य प्रताप करे जावा करा करा, हमेशा पाप जिन उधान रहवा करा करा। गए ना? अरे हे बे, हे, हिया देख, हिया। पकड़ रहा, पकड़ रहा। अरे का हो हे? कहाँ जात है यार? और कैसन टेढ़ई के बैठा है राजू? ऐसे करे बान, मिर्गी उर्गी आवत हो का इनके? नहीं भैया, मिर्गी उर्गी ना आवत, बात ऐसे ना हो ना। हमें लागल लकवा मार देबे नहीं। नहीं, सही कहत है। हाँ? लकवा मार देब, इनके हाइड्रोसील भा बाटे, मोतियाबिंद इनकरे आँखी में बाटे, इनकरे दिल में छेद हउए, और गाड़ी में इनकरे बवासीर होई, बीमारी नहीं बहुत ज्यादा बाटे, और हम चंदा मांगत है भीख, इनकर 2 दिन में ऑपरेशन करावे के हउए। बप्पा, हम्मे लागे जाने, ये महापापी हन बे। अरे महापापी ना, पपिया बड़ा पापी हन सारे, एक संगे इतना रोग केहू क होत भाई साहब। पूरा सत्यानाशी है ने। तोहर ई सब करी माई के ललकी चुकली देख, ऐ सारे। अरे, अरे, हे बाबू, हे बाबू। अरे, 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 बाप रे, हम। अरे राजू। बाप रे, हो यार। अरे, तो बेराम रहने, एक बैग मारे लगे। है तो होई माँ की। हे बाबू। अरे, अरे, अरे। कहो भाई, ए। बाबू, हे। ए, अब हाँ। कहो भाई, हे। इतना बीमार हन, कैसे मारे लगे रे? हाँ, वो ऐसा ना, ना कि मतलब इनके 24 घंटा में एकदम पूरी तरह सही होइ जात हैं। मतलब झूठ तो ना बहकावत भाई नहीं, झूठ नहीं बहकावत है, कसम खाए कहते बाबू कसम। 24 घंटा में 2 मिनट बदे एकदम सही होइ जात हैं। बाबू बैठे, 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 बैठे। अच्छा, अच्छा, चला भैया, चला। अरे बाप रे बाप, सरवा गजब आदमी हुआ। चल बे। एकदम राजू रह गया पागल है। अरे सारे ओन्ने पापी बोलत रहे, कोढ़ी बोलत रहे, अरे सुअर कुल बोलन, रुका रही रे, हम रुका रही। ओन्ने का बोलत सुने ताई? कुछ पावे बदे कुछ खोवे खोत है। बोलते ही रहन खाली ने, सुन ले क्या रहा है। पापी बोल दे तो तुरंत एकदम फ्रेश होइए, मारे चल अरे एक बात बोलन पापी ठीक है, मिर्गी फिर गया, कुल बोले लागे नहीं, तीन तीन चार चार बीमारी करे। ऐसन गलती करा जिन भाई जाने, खूब बियाह करबे। गर्दनी नौटंकी चाप दिया। जे चाहे जवन का खाली सुनो, अंदर अंदर कचोटो, या कुछ भी करे, लेकिन अपन आपा खोया जिन तू। खाली बियाह है ना तो रुका ही बियाह है ना तो। बैठे। बियाह फान दे ही ना, यही ना तो। हाँ, तो जब 15 दिन बियाह फान देबा तो यही होए। चल। यहाँ चली। एक ही रे घरवा के, अरे एक परिवारवा, बेचरवा अलग अलग बा। एक ही रे घरवा के। गोधन? अरे बाप हो बाप, के है हो? अरे बाप हो बाप, भूतहू। अरे, अरे राम, राम, राम। कैसे दर्शन देहा भाईकरा? अरे भाई, आए तोहरे घरे त वहाँ तहार दर्शन ही नाहीं भय। तहार पतोहिया रही मजन। अच्छा, अच्छा। निकली घरे में से हम पूछे कि बाबू कहाँ गए? कहत है न बाबू यहाँ ना रहते न, पाही मड़हा डाल के हमेशा वहीं रहत है। देखा भाईकरा, घरे हम बहुत ना रही, बहुत ज्यादा किटकिट किटकिट रहा, जान से बुढ़ाए गए, बेचैनी छाए रहत, हम पहिया पाई था, पर देखत हम मड़ई सड़ई छाए कहीं रही, शांति रहत है। हम देखा गदेला है, बीसन से हल्ला त होबे करे। और बतावा का हाल समाचार बा? भाईकरा कुल बढ़िया चलत, कैसे चला है? आए है गाड़ी से, एक ठे उहे जो छोटकी गड़िया नाहीं चली बा, अच्छा, अच्छा। बिटिया। अरे भैया, बात एक नंबर ले रहा, उठे बैठे बिना बड़ा तकलीफ रहा, घूम टहल लेबा उसे। अब देखा हो, अब साइकिल चलावे भरे के हिम्मत नाहीं। अरे, अब जवानी थोड़ू रहे हमेशा, अब बुढ़ाई आई हमार तोहार। आ तनिका दूर चलाइ ले त ऐसन लागे कि चक्कर आ जाए, नाते बंद कर दिया, थोड़का पैसा रहा, उहे गड़िया खरीद ले। खेती बाड़ी कर लिए? अरे, कुल काम धंधा होइ जा, हम चला है कुछ काम से। कवन काम बा? उहे लड़किया के फाने है बियाह। अच्छा, अच्छा। हाँ, 15 दिन रहि के बा, हरदी देहे है पतोहिया के। अच्छा, ठीक करा। कार्ड नाई छपवाई पाए रहे, अब बाद में छपे, हम कहे मेन मेन जगह जवन बाटे, उहाँ हरदिया दे देई। नहीं, नहीं भाई, देखा पहुँचाए रहबा आगे से तबे फायदे में पड़ा रहबा ना, और काम बा? नहीं, नहीं, बिल्कुल सही। जान ले बियाह 15 दिन बाटे, जान ले कि एकदम सती होइ जात है। कतौ हेलुआई हेरत हेरत, कतौ टेंट करत करत, कुल समैया ही चली जाता। हाँ भैया, सही कहा था, हमहू जान लेना, हमहू शादी बियाह कई पार होइ गए है। अब यही मड़ई के लगे खाली राम राम जपी थे। लेकिन एक बात है भुतहू दोस्त, कलकत्ता वाली यार दोस्त जान ले, वो भुलाए न हो। अरे का बतावत है, ई सब चीज भुलाए वाली बातिन? अरे ई सब चीज हमेशा याद आवत रहथिन। हमार तहार दोस्ती के मिसाल बा। एक समय रहा बतावा, हम स्वयं साथे साथे नहाना धोना, कपड़ा कचारना, साथे साथे ड्यूटी जाई, साथे साथे ड्यूटी आई। और तोहे याद बा, कंपनिया वाली मलकिनिया केतना मानत रही? अरे भुतहू, जान तोहार बिना एकदम पावे बिना ना एकदम गिर परी रही उ। अरे हम का बताई, लड़िका बच्चा वाला रहे जाने, नहीं तो नहू फाँके आए रहा हो। लेकिन एक बात बा भुतहू भैया, बतावा, का थे अपने लड़किया के सदिया कहाँ करत हो? अरे हाँ, तो उहे तोहे बतावे के रहा। आ उहे जब कलकत्ता से आवा घरे अपने। अच्छा, अच्छा। तो 6 महीना भी जब बम्बई नाई गवा रहे। हाँ, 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 हाँ। अब जैसे तोसे दोस्ती भरही ने, उहीं एक जने रहेन घुरहू। अच्छा, अच्छा। ओनहू जान ल तोहरी की नाई दोस्ती होई कि भाई साहब साथे साथे आना जाना, साग सब्जी बाजार हाट कुल होई जाने। तब फिर 6 महीना जब वह घरे आइ गए, अब बिटिया हमार सियान होई गई, लड़िका देखत देखत थक गए। हम कहे अब चली दोस्ती यारी में कतौ पता लगाई, तोहरी यहाँ वैया रहे, तोहरी यहाँ वैया रहे, लेकिन लंबा परत है, तो हम कहे पहले उन्हीं के यहाँ चला चली। मतलब दोस्ती में शादी सेट। हाँ, उनकी यहाँ गए तो कहा, "राजू, कहाँ तू यहाँ हेरत है, हमार खुदे लड़िका बाटे, सेट करवाई दे।" अब भाई जान ले हम खुशी होई गए, एकदम जल्दी जल्दी में शादी सेट होई गए, जाने। नहीं, एक नंबर काम होई, देखा हो, इहे कुल बा, मेल जोल करान शादी हो जाए, सरवा कौनो टेंशन ना है। एक बात बा। बतावा। शादी में तोहे 5 दिन पहले ही आवे के होए। देखा भुतहू भाई, डोल तो पाइत नाय हम, गोदी सहारा बा, अगर गाड़ी लेके आ जाब। बट I जाब, कुम्मत कौन बड़ी बात बाटे, तू तैयार रहे, देखा समय ना बा। चला ठीक हो, हम तैयार रहब ना। चला ठीक बा। शाम का अइबा सबेरे? अरे यार, खाली तैयार रहे, आए तुरंत निकल लिहा जाए की। चला ठीक है। अब कहा थे पेशाब लगी रही, कौनी ओर जाए? अरे जा चल राजू, हो आगवा जा, कह जा। ए जो पेड़वा बाटे। अरे और का? देखा आराम से जा, बहुत खाल ऊँच है। एक नंबर आदमी हन हो। दोस्ती हमार इनकर इतनी जबर रही, इतनी जबर रही, जहाँ जात रहे अय्यासी साथे जात रहे हो। जा भुतहू, यादगार दोस्ती रही हमार तोहार। उतरा बाबू, उतरा, पकड़ के आराम से उतरा, उतरा पकड़ी। के है भाई? बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा आराम से। का भो? पा लागी काका जी। खुश रहा, खुश रहा, चिन्हत ना है, के है? काका बहुत परेशान है, बहुत दूर से आवत है, बहुत गरीब आदमी है काका। अरे राजू, बतिया का हो बतइबा, दूर से आवत है, हम समझत है। बतिया काका ये है, हमार बाबू बहुत बीमार हन, एकदम सीरियस हन। अरे बाप हो बाप, इनकर मुँहा उहाँ हथवा हथवा ऐंठ गया हो। इनकरे हाइड्रोसील उभारे बा, ओकर ऑपरेशन करावे के बाटे। ओहो। मोतियाबिंद होई गया, ओकर ऑपरेशन करावे के बा। बाप हो बाप। इनकरे दिल में छेद होई गया, ओकर ऑपरेशन करावे के बाटे। इनकरे गाड़ी में बवासीर उभार देब, खून हगत हन, ओकर ऑपरेशन करावे के बाटे। ऊपर से लकवा मार देहेस भाई, हमरे लकवा मार देहेस। डॉक्टर कहे से कि 1.5 लाख रुपया लागे इनकर ऑपरेशन हो, कुल बहुत परेशान है काका। तब? तो काका जी करे लगे जात है, मदद मांगत है, चाहे भीख समझ के दे दे, चाहे चंदा दे दे, 1000, 1500, 2000 जवन समझे दे दे, ताकि बाबू का ऑपरेशन कराई दे। देख बच्ची, हम तो यही कहा थी तैसे ना, पैसा लगाए कौनो महत्व ना है, बुढ़ाई जहन जाए न खत्म हो जाए तबे ठीक रहे। नाहीं चाचा, ऐसन बात नाहीं बा भाई, घरे खूंटा है न रही, देखी। तब तो सुधरस न रही। डॉक्टर बोले से भाई कि इनकर पहले हाइड्रोसील का ऑपरेशन कराई खोए। इनका जिए घर एकदम ना है, परेशान हो गया बा मखा मखा। बहुत परेशान है, लकवा मार देहेस। अरे बाप हो बाप। कुल सही रहा, परसों यहाँ लकवा मार देहेस, हथवा गोड़वा टेढ़ होई के, जिभिया उभिया टेढ़ होई के। संकट बा हो इन्हें, जमानो खत्म बा। का ठेला था राजू? का हो बुटहू? बैठ, बैठ, बैठ। तो काका देखा जौन मदद करा, काका बाबू हमार बहुत परेशान है, इनकर ऑपरेशन करावे के बाटे, कुछ मदद कर दे जा, 1000, 500 रुपया के। अरे बप्पा, बप्पा, घुरहू? ए घुरहू, का भो? चिन्हत है का हो भैकड़ा? आय हो माई, अरे भाई, का भा बच्ची? इनकरे लकवा मार देहे बा, इनकरे गाँड़ी में, इनकरे अंडा में हाइड्रोसील होइ गया हुआ, इनकरे किडनी में छेद होइ गया, ऑपरेशन करावे के बाद 1.5 लाख रुपया के जरूरत है। वही सबसे जौन हउवे, कैसन टीपत है राजू, कैसन तोहार नाम लेथन के हवी? ऑपरेशन करावे को पैसा जुटावत है। अरे राजू, तू सब एकदम का करत है? अरे राजू, घुरहू तू एक दैया अगर हमें कह दे होता ना कि ऐसे ऐसे बात में राजू हम बियाह रोक देत, खेती बाड़ी बेच के हम पैसा देत यार। तू सब आप यहाँ कैसे कैसे पहुँच जात गए? कहो भुतहू। आप चाचा नहीं पहचाना था का? अरे पहचाने में भाई हमार समधी होए वाला है। क्षमा चाहते हैं भुतहू भैया, तोसे हम। अरे बाप हो बाप। हमसे बहुत गलती हुई है। यारो रे, यारो सारे बताई पड़े। कहो भुतहू, यही सेठ भरा का सट गया? अरे। देखा भुतहू भैया, 15 दिन में बियाह शादी रख दे, पैसा हमरे घरे उबा ना जाने। हमरे घरे पैसा ना बे, यही नाते ने हमने कौन ईसा दिमाग लगाए से, काहे बाबू पैसा ऐसे उन्होंने पे 15 दिन में बियाह शादी रखा है, पैसा कहाँ से आए ना? हम कहते हैं सारे जो कमो धमो 15 दिन में पैसा कमो, 2-4 लाख रुपये दे। सरवा गवा कहा था, हाँ जाई पेड़ हिलाई का, पेड़ हिलाई पैसा तोहे देई। सर हमें दिमाग बताया, बाबू तू अपाहिज बन जा, लंगड़ बन जा, एक काम कर, अगर एक घरे 500-500 रुपया मिले तो 3-4 लाख, 15 लाख हो जाए, 5-6 दिन में 5-6 लाख रुपया हो जाए, और बियाह शादी कैसे का? एक नाते भुतहू भैया हमने भीख मांगे निकला रे। देखा भुतहू, निकल चल के रे पावरा गरम। हम का कहत है? अरे राजू, तोहई शर्म लागे चाहे यार, शर्म नाते तोहई डूब मर जाए चाहे। बतावा हो। अरे राजू, जब पैसा कौड़ी ना रहा तो गैया कह दे होता, हम जस के तस बियाह करवा ले। आय? अब तू राजू निकल रहा है। अरे भुतहू हाँ, ठीक, ठीक बने भाई, पैसे कौड़ी दिक्कत बाटे, वो दान दहेज कुछ दे दिया ताकि ये जो है हम ना भाई बियाह शादी बढ़िया बारात वारात लेके आई। हमें टेंशन हो रही जाने, तू भी फोन में कह रहा कि हमरे घरे देखा डीजे आवे के चाहे, बाजा आवे के चाहे, जैसे बारात हो तो ऐसे सबका बारात हो चाहे, नौटंकी आवे के चाहे, बाजा गाजा कुछ बढ़िया से विधिवत खूब बियाह शादी होए। यही टेंशन हो रहा भैया। अगर वो वाली बात रहा मंदिरी पंदरी वाला, मान ला 1 घंटा में काम हो जाता है। तो ऐसा ना ससुर जी, तब माने पैसा के दिक्कत बाटे, 15 दिन में पैसा के व्यवस्था ना हो पाए, तो का के खेत ओत बेच के हमने पैसवा दे दे, 2-4 लाख रुपये बियाह शादी कर दे, बाद में तोहार लौटाई दे भाई। ई तो बहुत नौटंकी है हो। हमार बिटिया रहा राजू ना, हम सदिया ना करी, कैंसिल। ऐसा ऐसा आदमी दूर नहीं। अरे तो तू का जानत है हम बियाह कर दे का ऐसन घरे? हाँ? अरे राजू देखत है, मूरत है पूरा गाँव वाले के कैसे मुँह टेढ़ कैले है राजू, नकल करत है, भाई पागल बनावत है सबके, भाई पाप करत है। नाटक कैसे राजू? अगर भागे ना आए। अब बियाह शादी हम भाई साहब तोहरे घरे न करब। अरे भूता भैया, देखा, बहुत बड़ी गलती हुई भैया। अरे राजू, कौनो गलती में गलती है? भिखारी बना है राजू गाँव गाँव। सब बतावा, भीख मांगत है बियाह करे बिना। अब काल्हि के, अब हाँ हम बियाह कर देई, हाँ? फिर कौनो दिक्कत आवे तो हमरे बिटिया साइकिल बैठाई निकल जावे भीख मांगे। हाँ? अरे राजू। नाही, घर के पतोह से भीख ना मंगवाए, भूता भैया। सारे, तोर कवन गारंटी रे? कवन गारंटी बा घुरहुआ सारे? आपकी गलती रही भूतो भैया, अगर तू फोन लगा के ना कहे होता कि हमरे घरे बाजा आए, डीजे आए, रथ आए, कुल आए, सबका जैसे बियाह शादी हो तो ऐसे बियाह शादी होए। हाँ, तो ते सारे कह दे तो हमरे लगे मवसर ना आए, हम ना लेके आई पाए डीजे बाजा। ये तो है कमर चिकनी, कमर चादर नौटंकी हिलाए वाली। वो करे भैया रे। चला अच्छा जाए दे, मान ले जौन बा भीख सीख न मंगाए, कहो बाबू का बिस्सा खेत ओत बेच के पैसा वैसा हमने जुटाई लेत है। त बियाहवा जौन है वही तारीख होए, खेत ओत बेच के पैसा जुटाई लेत है हमने। हाँ, तू टेंशन जिन ले। कहीं नहीं आई तोहरे से दुआरे, तू बियाहे के चक्कर पड़ा है। सही बात राजू। होगा ये होई गया। चल रहे भीख मांगे। हाँ, तो हमरे जैसे लड़किया पइबो न करबे। अरे, तोहरे जैसे लड़किया चाहबो न करे। भिखारी सारे। चला, भिखारी चला। हाँ, चल, ठीक है भैया, चल। बतावा हो, ये सब नाटक कई के लूटत हन पैसा। चल के मनाई, फोन लगाई के चल। भीख के दम पे बियाह करी है, भीख मांग के। और पाप बटोरन जाना हो भुतहू भाई। अरे राजू, ई तो हम अगर आज यहाँ अगर न आए हो तोहरे दुआरे, तब तो हम बचे रहे भैया। बझा रहे, बिटिया अपन नरक में ढकेले रहे। हट बे राजू, तू हमरे लगे से। आज के बाद आपन शकल जिन दिखाए सारे। सरवा सपना में ना सोचे रहे हैं कि इतना जल्दी पूरा खेले बिगड़ जाए। कैसे जमाना हुआ है, वहाँ से यहाँ, यहाँ। हम्मे दिमाग, दिमाग, अरे, दे, दिमाग दे, अरे, दिमाग दे, ले दिमाग, ले दिमाग। अरे! करा दे बेइज्जती सारे हमार तू, बेइज्जती करा दे सारे, करे सारे बेइज्जती हमार कराइबे सारे ऐसे तई, आय, तई के सारे हम जब कहे रे तोर बियाह के दे 15 दिन में, 15 दिन में बियाह तोर बा, तई जाई सारे बाहरे कमो, ते कहा दे रे राजू, 15 दिन तोहे पैसा कमा कैसे देबे हम? हाँ, कैसे दे? बतावत है, 15 दिन में तो 4-5 लाख रुपया का पेड़ हिला के लिए दे दे का? एकर मतलब सारे तहे अपाहिज बनाए के, पागल बनाए के, जी मुरिया सारे हमसे भीख मंगवाते हैं, भीख मांगे सारे से जुट जाते हैं। आय? हाँ, जुट ना जाता है, तनी भरे में जौन 500 रुपया, 1000 रुपया जौन जुट के, अब संजोग ही खराब रहा, तार नक्षत्र इतना गड़बड़ बाटे, भेटाई के। तोर खराब रहा, जौन ते हमसे भीख मंगवाए है, भीख। अरे सारे तुझे दिमाग लगा रे बाबू, चला भीख मांगा जाए, 15 दिन में 15 लाख रुपया जुट जाए, बियाह शादी कर लेबा, घर में खाबो करो बैठ के। यहाँ तक सरवा कबा हमने भीख मांगे प्लान बना ले रे, पतो आए, घर में रहने भीख मांग ले। अब ते रड़ुआ रहबे। हाँ, तो अब रड़ुआ रहबे तो रड़ुआ रहब, रड़ुआ रहब, लेकिन तोरे चक्कर में ना पड़ब हम। तोरे जगह बियाह सारे हम करब। हाँ, तोरे जगह बियाह हम करब सारे, लेकिन ते बियाह ना कर देते के। हम बियाह कर दे, चल, चल सारे घरे बता के चल।